अरे, उल्टा? हाँ, उल्टा घूमा जाए, एक बार ऐसा दो चार, दो बार घूमा जात ना। हाँ, हो गया, हो गया, बस, बस, बस। सावधान। सही है, जयराम। जयराम का तो हाथ तेल ले, ई काव करा के बैठा है तू? एक आखर हमसे नहीं पूछे पाया। पूछे का तो बताए रहे कि आज बाबू पूछे है। के? अरे, आप बताए नहीं। आपके लड़किया? करे? इतना तो झोटा हो गया हरामखोर। का करी, अब नहीं माना था। तू सीधे सीधे नहीं साथे निकल ले, निकल ले, जल्दी भागा नहीं तो अब चप्पल आओ पर निकल ले, निकल जल्दी। इनका तो लिया के चला जा सीधे। अब उखिए गिर जात यहाँ हमार। अरे फूफा। का हो? फूफा, बाबू मान गिन बियाहवा। मान गए? और का, तू मानबे, बाबू कहे ना मानी, मनाए ली ना जान ले। हाँ। कहेन जा बेटवा, तू कैला शान सौ से करा। अच्छा। और का, पैसा कौड़ी कहेन, पैसा कौड़ी जोन लागे, सब पैसा तोका देबे। चला ठीक है। हाँ, तू शादी तैयारी करा फूफा, चला। कहा थी का बारात उरात लेके चल ना करा। कह देते अच्छा शॉर्टकट में, तो पैसा बचा देंगे और का, फायदा देंगे। और इसमें खर्चा नहीं है जे दिन में। ते काम करा, जा तू तैयार हो, तैयारी करा सब पूरा, हैं? हम तैयार और चला वही मंदिर में करा दे, फुर्सत हो जाए। पंडित उंडित नहीं सहेजे ना? नहीं सहेजत नहीं ना। अरे सहेज दे, कम से कम मंत्रो तो ठीक ठाक हो जाए, पढ़ उठे। चला ठीक है। हाँ। तू एका तैयारी करा और राजू के भेज देते हैं पंडित के लगे। चला पंडित लगे भेज दे। हाँ। हाँ, ठीक ठाक करा दे आराम से, मंत्र आगे ठीक ठाक रहे, जान ले एकदम जोड़ा सही सलामत चली। ना तो सब करा दे ही, चला वही मंदिर में करा दे, पंडित राजू के भेज देते ही। हाँ, चला। और चला जी ही राजू अपन करा ली। ठीक है, हाँ? चला, ठीक। हाँ, ठीक है, जा, जा तैयारी करा। ठीक है, हम चलते हैं। हाँ। पंडित महाराज आया हो? पंडित महाराज। हाँ भैया, के यार ठोंकत है? चला जी। खुश रहा। कहाँ गए बाबू? बाबू गए हैं तनी है, गए हैं बियाह करवावे। यार बियाह करावे रे, हमहू आ रहे तीन दिन में बियाह बा। तीन दिन में बाबू गए हुआ। तो कैसे हो यार, हमरे यहाँ बियाह बा। तो चला, चला हम और का। करा लेते तू? हाँ, करा ली, थोड़ बहुत इधर उधर करा दी। चलो दिन दिनवा, हाँ, फिर आवा दिन दिनवा है यो बा। हाँ, अरे दिन दिनवा में तो थामिन देबे यार। रात वाले में ना थाम पाउते का? अरे रात में ज्यादा झाम रहा ना, दिन दिन वाला थामिन देबे एकदम। चला फिर आवा। हाँ, चला हम आवत ही। हाँ, चला हम चलते हैं, हम वही मंदिर में करावे क्या है? अच्छा, ठीक है, चला। आवा। ए, वाह, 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 लागत है, वाह, वाह। का भैया, आइया के? पंडित प्रणाम। खुश रहा भैया, खुश रहा, खुश रहा। बैठत जा भैया फिर। ये देर कइ दिया अब। हमका लागत है पंडित नवा नवा कुर्ता सियावे लागल। ना, ये घरे मूस वो भी आए रहा ना, तो वो भगावे लागे। का करे मूस भी आए यहाँ? अरे का करी, बैठत जा। हाँ, बैठ। बैठा जिन जल्दी, पंडित बैठवावा जिन, जल्दी बियाह करावा, जल्दी छुट्टी करावा जाए। हाँ, हाँ। तो का खड़े खड़े करवा दे सदिया? और का बैठा कराओगे? चला ठीक है, करा दे। पंडित ज्ञाने दे, सब पोथी पत्रा ले रहा था, देखा, लगा था मुझे जवानी याद आई। या फिर कैसे कराओ तो पंडित कराओ, हम सब तो जानित ना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। अरे तू बीचों में का आया है? इनका दू जन के लगे लगे करा। अरे यार, उनके बाप हैं। हाँ, तो का सदियों उनसे करोगे का? अरे यार। बता, बता। अरे का दे फूल अच्छत कुछ लाया कि नहीं, वैसे में भागी आया? फूल हवा पंडित तोर तुरंत दे देते का होए अच्छत? लावा भाई। कहाँ लंबाई किया है, दिन दिनवा मंदिर में होता है तो अच्छत तो एहमा का जात हो अच्छत लागी। पंडित वैसे अपन हाँ। मंत्र पढ़ा। आओ। तो एहमा कौन धन वाली बात किया? हाँ, लड़की और लड़का तो पिताजी कहाँ बाटे? क्या बात है? हम तो है ये है। अच्छा। और का? बैठा जा फिर। अरे बिना पिताजी कैसे शादी हुई? हाँ, तो बैठा। लड़की के पिताजी है, लड़के के पिताजी ना है ना। अच्छा। फुफा है। अच्छा, इनके कहाँ गए? मर गए का? जब रहता बाप सुन ले, मैं पंडित पीट के बहाई दे भाई, कहूँ का ये बार कहा तो जल्दी जल्दी करा दिया। हाँ, तो बैठा। हाँ, बैठ जा। अच्छा, ये बतावा, ये दोनों जन भाई बहन है? गजब गजब बात करते हैं पंडित। अरे भाई बहन का तो बियाह करत है। हम कहे पहले भाई पूछ ली। दोनों जने प्रेमी प्रेम क्या है? अब बियाह जल्दी जल्दी करा दो, इससे बस, ये सब बातचीत हो जाए। ये सब जिन पूछा, लव मैरिज शादी है। अच्छा। हाँ। चलो ठीक है। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम करुणाधरा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। दोनों जन हाथ पकड़त जा। अरे हमार ना, इनके पकड़े का कहत ही। आदत ना चाहिए। पकड़ा। तो लागत है कुछ अलगे की उठक है का? नहीं, नहीं। यार, तो शादी बियाह मान लो, पंडित, तुम्हें अब बताए जाए कि लड़की लड़का हाथ पकड़ा, कहाँ का हाथ पकड़ा? देखा भैया, मैं हाथ पकड़े, हम दोबारा छोड़बो ना कर, मुँह लेके भाग ले। अरे, अब ऐसे कैसे होए? पंडित तो है यहाँ का। अब और लागत है। हाँ, तो अब दोनों जने खड़ा हो जाए आप सब, चलब हम और घूमे। इतना जल्दी पंडित? और का, शॉर्टकट में करा दे, तुमसे तो हलबुलाए यार। अरे, इतना ना हलबुलवाए ही पंडित की जोना ऐसे क्या बताई? अरे, शादी या पंडित कौनो बात, कौनो बात है? अरे, देखा भाई, मंदिर में ऐसे होते इमरजेंसी वाली, अबे हमको कतौ जाए के है, तो सबका केल ना कराऊ हम। एक मंत्र रहा, पढ़ दे, नहीं पढ़ देते, पढ़ा लिखा, हाँ। हाँ, तो का बोलावा? हाँ, तो नहीं बुला लेते ना, कै बुलाया हमका? एक मंत्र करे बरे इतना फर्जी है यहाँ। अच्छा, ले पंडित, चला, कराए रहा जल्दी जल्दी। चला, चला जाऊँ भावर घुमा। अब भावर भाई। अरे, हम अरे, कहाँ हम पंडित की अटई, बस। पहले बतावे चाही ना। एक ई बतावे, कबो शादी ना करे हैं का? अरे का शादी बार बार होत का? अब इनका देखा, दुनिया जैसे लागत है इंटरवल भय बा, घंटी बजावत है। पंडित चला जल्दी भावर घुमाओ बताई। चला जल्दी। आवा जल्दी। चला। बस रुकत जाइए, भंवरवा घूम लेत जा। ऐसे घूमेगा पंडित, ऐसे घूमेगा। अरे ऐसे, ऐसे घूमे के है। बताया जाए पंडित। हाँ, चला। अरे यार, इनके पकड़ पे देखा था। अरे, इधर पगलानी है, का करे एकदम? चला। ज्यादा करबो भाई, इधर छोड़ छाड़ चला जा तो का। अच्छा, नहीं, चला। मुँह ढाके यहाँ नहीं देखात बा यार। ए, हमका लागत ये हमसे पटे चाहती हैं। मैं ना बेला हूँ। पटे ना आए तो बतावा कहा। पंडित जब पाए पंडित है, हाँ? अब ऐसे पकड़ करते हैं अटका। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। फिरई बाबा अबही तो गए हाथ। दूसरी क्या उल्टा घूम, बारिया जौरे फिरे बाबा अबही तो बेटी हँसो आराम से। दूसरी भंवरिया जौ अरे आराम से, अरे। मजे मजे चला। घुमरी यार, घुमरी यार, याद बा। अरे जल्दी। चौथी भंवरिया जौरे फिरई बाबा अबही कै ठी भा पंडित? चार ठी भा, चार। हम तो अबे गिनते ना है। कितना बारी आया? हाँ, उल्टा घूमा जाए, एक बार ऐसा दो चार, दो बार घूमा जात ना। हाँ, हो गया, हो गया, बस, बस, बस करा। जौरे फिरई सेंदूर ओंदूर कुछ लाया कि नाहीं? लाया ही पंडित, काहे परेशान है? आ, 4-5 किलो सेंदूर आ जा। आ, नहाए कि नाहीं बा, जो 4-5 किलो लेके आया। लगावे क्या है? लगावे का? हाँ। नहीं खेले का है, तू का बोली सब? हाँ, सिंदूरो निखारा फिर। के के देई पंडित? मेहरारू ज्यादा मनसेधू मुड़े डाला है। ई पहिला बियाह हम सुनते ही पंडित, ई कौन बियाह आटे? भाई देखा, हमरो बस की पहली बेरी आटे, हमको जौन पता हम बता देते हैं। पहली बेरी बियाह करावता तब तैसे गचर बचर करावता है यहाँ। मनसेधू मेहरारू मांग में सिंदूर डावत है कि मेहरारू मनसेधू मांग में सिंदूर डाए? हाँ, फिर डाले ना, जब पता है तो करा दे, अगर हम कितना बार बुलाया फिर। अरे भुला गयो ये पंडित। लो। ले, अब तो बतावा कैसे डावे क्या है? हाँ, बताए हो, ए, तू जेठाऊ त है, तोरे समनवा कैसे मुँह खोले हो? उमुक मुक कराए दे के। ना, ना, महाराज, हम हाँ, पकड़ लेंगे ना। हाँ, हम ओस कराए दे। ये मुँह लखत रहा। बस पंडित, एक के नहीं ना? हाँ, एक के चला, जल्दी करा। एक अच्छा फिर बचा के लौटा दे, कम। फिर लावा, फिर मान दान दक्षिणा दे, हमहू चली। दक्षिणा वहीं घरे पहुँचवा दे पंडित। अब भाई, हमका एक बार जानते चाहिए, हम 511 रुपया दे। सेंधु डावक नहीं पता बा, 511 रुपया पता है। अब भाई देखा, हमार सबका ध्यान पैसन पे रहत है। चला, समझे? पंडित भाई इकट्ठे भाई चिंता करता दिन जाए। 11 रुपये बा। एका लाई ले, बाकी घर पहुँचवा देते हैं, पहुँचा दी। हाँ, ठीक है, चलते डायरी में लिख लेबे, पहुँचा दे, हाँ। डायरी में का ब्याज पे है या का? और का पाए 500 रुपया लिखब ना, ना भुलाई जा। तो के पंडित आशीर्वाद देता तू, हाँ। पहला नंबर कि ओका दे दे जा। सही सलामत पहुँच जाए। सही सलामत लड़का बच्चा हो, निकसने बोलाए तो ओका बियाह शांति दी। चला ठीक है, चला जब फिर हाँ, चला, आशीर्वाद है। खूब खियाई है। हाँ, ठीक है। हाँ। निकसने मारा तो का इकट्ठा, अब ठीक। काहे घूमत यहाँ? चला मुन। और लव मैरिज कइले, आहे हमका लागत हाफ माइंड ही आधा। ये ला, हमारा घर कितना बड़ा है। राज करबू, राज, ई बेर बतावत रह जाता। ए बरे तोहसे बियाह हाँ, भैया बोला। भैया, ए भौजी। अरे। भौजी नमस्ते। अरे भैया, खुश रहा, खुश रहा। केस, ये तो हमार देवरनिया या का हो? हाँ, हाँ। अरे, हम तो देवरान पाई है। अरे, ज्यादा फूल के जी उतरिया, कैसे ही एक बैगे सब होई, हमरी ना समझ में आवता है। कहो, अरे, कैसे शादी बियाह करके आई है तू सबे? अरे, कैसे शादी बियाह भा, बाप मतारी इनके बाबू से पूछे, फूफा कराए शादी, फूफा। अपने बाबू से पूछे है कि नहीं? हाँ, बाबू से करे, वो मनता नहीं रहे, हम कहीं शादी कर ले। ये लड़कियाँ कहाँ के है? फूफा के बगलिए जौन जात रहा है, पनिया उनिया। ठीक है भौजी। दुल्हनिया सुंदर ही बाटे, लेकिन कुछ आगे पीछे सोचे हुआ कि बस लियाइन के चला आया? सोचा कहा, एक साल में देखा सके छोला जलेबी बटे। मतलब तू पूरा व्यवस्था बना ले अब महीने से, हैं? आगे प्लान है और कोनो विशेष प्लान हमारा नहीं। जाओ, अब बाबू बैठा, उन्हों का आशीर्वाद वाला ले जाए। हाँ, तनी उन्हों से मारे हम ना जाबे उनसे। मारे हैं? हाँ। तब आए बिना इजाजत तो कैसे रहबे घर में उनके? हे, दुल्हन दुआरे आवत है, गाना उना गावा जात है। गा दे। अरे, तो ओकर गाना में ऐसा नुमा की है, लाग बा हमरे। अरे, नए घरे खपड़ा इला छवाओ के नए घरे दुल्हन आवे। छोटकऊ, जहिया शुभ काम देखा, अब हम तो राजी है, एकदम खुश है, काहे बिनु देवरान आई के बना बनाने की रोटी खात ना, सही है कि नहीं? बनाई है, लेकिन अब एक साल बाद ही बनाई है। बतावा, बियाह कइ के है, तो जुतवा चप्पलवा का होई? जुतवा सड़ुआइन ओढ़ुआइन चोरावत है, सड़ुआइन है ये नहीं, ऐसे कुकुर आइए उठा ले। देखा, अच्छा, देखा, जौन होए चाही रसम ना, मतलब वो हटा ना है ना, रसम निभावा बा पूरा। कुकुर ले गया ना, भगवान हमारा पैसा बचाए ना भाई, वो 15,000 रुपये मांगा थी, कहाँ खर्चा नहीं है जेब में टका। खा खाइए ना, भुजावे दौड़ा का। कहते, 15,000 में कहाँ दी तब? जा, तनी बाबू से आशीर्वाद ले ले। हाँ, तनी बाबू से मिल उल ले, तब फिर आवा घरे में। गोड़ वोड़ धोवे खोए ना इनका। ये दोनों मालिक ना है घरे, जाने? हम जाबो ना करब, इनके साथ जाए ना, ना जा। हे, हम जाई सथो सथो। हाँ, जा, जा, जा। चल, हैं? चल, चल, एक, चल। चला, हमहू चलते हैं। बाबू आशीर्वाद दे। ये का बा? पतवा। पतवा लाए बाबू। तोका हम रोके रहे ना, बतावा। का रोके रहे? रोके रहे कि शादी जिन करे। अरे अब का ना करे, हम इनसे 5 साल से प्यार मोहब्बत करत है। तो हियाँ का करे आए, हाई पहले बताओ। कोई ना बाबू, आशीर्वाद दे दे, हमका कमरा दे दे। एक हियाँ कमरा का कहा था, हियाँ सुई के नोक भर तोका जमीन और घर में हिस्सा ना मिले, सीधे सीधे जैसे बियाह किया वैसे लग निकल ले हियाँ से। अरे बाबू, रहा बेटा। फालतू बात नहीं करा हमसे। तू का कहे ही ना, हमरे मरे पे आया, तो आए हिस्सा बरकरार बाटे, आए के ले जा। लेकिन एकरे पहले का हम जितबे तोका दे दी तो बहुत मुश्किल है, असंभव है। हो गया ई सब। अब हमार हिस्सा पूरा का बांट दे, हम अलगे रहब। कैसे हिस्सा पूरा? जहाँ बियाह किया है, ऐसे ससुर से पूछू। चुप रह तू, अबे हम बाबू का आगे इस तरह नहीं बोले, अपने मर्जी से तो शादी बियाह करे हैं, मन मर्जी से। तो सीधा इसे इनका लिया के निकला यहाँ से। ओके, बियाह तो आ करा दी। फूफा कराए ना। बोला फूफा का, फोन लगाओ। मंगलवा, ले फोन लगाओ, नंबर आए नहीं। रहा देता, नौटंकी करेगा, चार नौटंकी तो फिर यहाँ तो ओकर आगे ना, ना, चला जा, फूफा के रहा। हेलो फूफा। अरे, 5 मिनट घरे आवत हूँ। बाबू, कर्तव्य यहाँ पूरा। चाहे जौन होए, हम तोका बता रहे ना कि लैट्रिन बाथरूम बनवा लिया। जौन बियाहवा कहीं है, हम कहा बाबू। हाँ, तुरंत आवा। आवत हाँ। बोला। ये सब क्यों अपने अपने मन के कहिए ना आखिर ना? देख ले। अरे, जबकि चाची आई, नालायक चाची। रोकत रोकत जाओ ना। चाची, चाची आई है, चाची आई है, गोड़ धर, गोड़ धर, चाची आई है, गोड़ धर। ते गोड़ और जिन धरा बाबूजी, तुम देख ले। गोड़ धर। बहुत बढ़िया काम करके ना आया। चुप रहते, बता, बता, का बढ़िया कहीं नहीं आवा ही। कितनी देर में है? बस आवत हाँ। अरे तू काहे गरमाता है? कम से कम खर्चा बच गया, फ्री में जौना देवरान। हाँ। तो खर्चा बची तो का खर्चो करी तो मिलत न का कुछ? का लेके आए हैं? ऐसे चला तो वहाँ ऊपर ये सब मुँह ले। हम आइए ही का भी। फालतू बात नहीं कर हमसे तय। तो कर रोक दे ना। आवाज बिल्कुल नहीं। अनुज भैया बोला, तू जिन बोला, अगर रहा खोज। अरे का बोली अब? बोलवावत है ना, ना जाए को नहीं सपनिया रहा। गलती करे ना, सावधान सही है जयराम। जयराम का तो हाथ ले, ई काव करा के बैठा है तू? एक आखिर हमसे नहीं पूछे पाया। पूछे का तो बताए रहे क्या बाबू पूछे है। के? अरे आप बताए नहीं। आप लड़कियां? करे? इतना तो झोटा हो गया हरामखोर। का करी, अब नहीं माना था। तू सीधे सीधे नहीं साथे निकल ले, निकल ले, जल्दी भागा नहीं तो अब चप्पल आओ पर निकल ले, निकल जल्दी। इनका तो लिया के चला जा सीधे सीधे, नहीं तो इनका हम काट जाओ, ये काहे, काहे का? निकल ले, भाग ले जल्दी। कौन गलत करे? अरे, तो शादी राज, अब आया तो गलत किया। हमका के गलती हो गई, हमका इनका सीधे जा, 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 कहाँ जा, जा। तो हम चल, या कहाँ जाई? जहाँ मन कहा तहाँ लिया जा। हमसे पूछे रहा का? इनके हिस्सा से कहीं बाहर आ। कैसे हिस्सा आ गया? दुइ कमरा बा, एक कमरा दे दिया, वहीं रहिहैं आप। तोरे का कमरा है? हैं? तोरे का कमरा एक है? हमरे तो क्या है? एक का है, मड़ई छवाए जाओ, लेकिन इनका ससुर लिया जाओ। बियाह बाबा कोनो मजाक है? कैसे मजाक ना, मजाक कइके बैठे हैं? आजकल जानत हुआ चलत पसंदी पसंदा शादी। पसंदी पसंदा चला, बापो महतारी कुछ होतन कि ना? अब पूछे हैं तो। कैसे पूछे हैं? कहें तो बाबू पूछावा? पूछावा तो उनसे। कहो, अनुज कहे ना है? यार बिना देखा, पूछे पूछावा? झूठे बोले होइहैं। या देखा। अब का करी? नहीं माना था, झूठे बोले। कैसे यार, तू जानत हुआ ये सब कराया, तोहरे बाती के ऊपर जानत हुआ हम माने हैं। इहे तो कहे से। अरे तब अब फूफा, आपका जौन है पापा पूछे के रहा कि ना कि हाँ, सदिया करे कहा, तू बोलाए लेते जाते ना, अगर उनके मर्जी होत तो। जब अपने मन का करे हाथ गए तो अपने अपने घरे ले जा रखा। ए नहीं गए कि हमरे बाबू कहन कि बाबू हमरे साथ फूलत यहाँ आए ना पाइए। हम दुनिया के नौटंकी ना चाहिए, एका साले के हम देखा ना आता कि जान लिया। और एक चीज जान लिया, अगर ई सार घरे रहे तो हम घरे ना रहब, घर दुआर छोड़ दे। अब वो का पक्की बात है। बाप बेटो जाना, हम सब का जाने। तो का, तै रहबे घरे रे। तोका देखे जरूरत ही नहीं, हमको चाहे देखा चाहिए। हमार मेहरारू आई है, हम मेहरारू दे। हाँ, जा लिया जा। हमार मेहरारू चल जा, कहता हूँ देश परदेश में रहा। निकल ले जल्दी जा। चल। चल। कई दिन बाबूजी हैं, मुँह देखा। हाँ, दिखाया जिन बस। निकल ले जल्दी। कैसे मूड खराब कर, चल। शादी? भैया घर हिन भाई होइके ना तुम्हारे कब्जे। अरे का आप जानत रहे ये कि ये इतना झूठ बोलिए ना भैया, इसने पूछ ले। चल निकल तो भाग यहाँ से, भाग। ए, तू अगुआ रहे, लिया जा। ठीक रहा है। चला। चलता है, भाग यहाँ से। तोका टेंशन ना ले, हम कमा खउबे। हाँ, जा कमा किया है, चाहे भीख मांग के किया है। हाँ। ठंडी आवत है, नरेगा लागे वाला। हाँ, जा नरेगा खटा साले, चाहे भीख मांगे आ। अपना कौनो चौराहे बैठ जा। अरे, अब रहा देते, अब फालतू मूड जिन खराब करा, बिल्कुल नहीं। आज एक लड़कियां देखे, इसे करे भैया, दो ही लड़कियां देखिए, समझ गया कि नहीं? ये सोचना चाहिए। जब ये सब करत रहन, तब आप सब कहाँ गए रहे? के? हम तो रोके रहे एक बियाह शादी जिनका। तोका सबका पता रहा, हाँ? हमका सबका पता ना रहा, हम सब सबही देखत है, जब सामानवा आए तब। ये दौड़ दौड़ हमरे के याद है भाई, करा का? तो इनका फूफा के बतावे के रहा ना, तोका सबको बतावे के रहा ना कि ऐसे ऐसे। ये जब दौड़ दौड़ हमरे के जात रहे ना, तब वहीं हम, तबे हम जानत रहे, तो कहाँ, लेकिन गए हमरे बाबू से कहें, बाबू से पूछ के आवत ही। तो इनका ना चाहे, जब हुआँ बियाह करावे लागे ने, करावे लागे ने, तब तो हमका बतावे के चाही कि अब कैसे से होत बा। हम कहत रहे बाबू, अगुए हर जगह मारा जात हैं, लबर लबर करबे, अब बियाह कराओगे, हम आज हियाँ अउबो न करब। जान ले फूफा, अब ना करब अगुआई। अब ये आप समझ जा भाई। हाँ, हम बिल्कुल न समझब। ए, हाथ जोड़ा जाता। कहीं नहीं, बिल्कुल नहीं। रहे दे। हम बिल्कुल बढ़ावा नहीं दे सके, बिल्कुल नहीं। अब जिद्दी से उन्होंने अब सीधे सीधे दू जने हैं। गुजारा तो है, होता है। हमारा गुजारा इनके मन के बात है, अपने मर्जी से हम बियाह करे ही। अच्छा। हम अपने मेहरारू मुँह ना देखे रहे। 8 दिन तक। 8 दिन तक ना, बियाह पहलुआ नहीं देख के कराए यहाँ। अच्छा। बताओ, बताओ, हम इनके खिलाफ कोनो काम ना करी, तू नहीं अपने मन करे, तू सबे करावत गया। अरे तो है भाई, हम समझाए ले चाहिए अपने बाप का। चला देखा जाए तो हम बहुत समझाए ले, हम ना समझा पाए। पंचायत तो सबे अब सीधे सीधे निकल ले जा। जाओ, समझ गए नहीं? दुआर देखा कहाँ रही है। भैया, ना रहाई देंगे। चला वही बनवा दीजिए, चला जाए देश परदेश, वापस कमाइए, आज वही रही है। हाँ, ठीक है, जा। हाँ, हाँ। हाँ, मर जा। हाँ। चला, जा, चला। सबको संझा सुबेरे अगरबत्ती सुलगावत जाए, भगवान से प्रार्थना करा कि हे भगवान, ये जल्दी जाए। रहा नहीं देवे, हाँ, तो होए। वह कहा थे, जल्दी जाए, जब, का जानी कैसे बाप है। जब मर जावे तो आके बंटवा दे, सब ले ले। बिटिया के डरे तो जनबे नहीं करता। या बेटवा कह देता है कि हमरे मरे अइहे तो दे दे हमका सब। कि जौन है, बिटिया के बियाह अपने मर्जी से करा दे, ना बाप का पता, ना चला, अब हमन के समझावे। सीधे सीधे हमरे दुआरे आ, हमरे दुआरे, क्या है? हमरे दुआरे आया तो आज एक इज्जत करता है, बस इतना ही जाना। चला भैया, जाना। हाँ? चला, हाँ। चला निकला, जा। हाँ, वही रख, जा।